हाँ, अरे हमारे भैया गिरधारी, अब तुम्हें बताई का? ए, का बतइबा भैया? का करे खातिर फोन लगाया हो? कुछ बतावे खातिर का? अगर कौनो बात हो तो बोला, नहीं रखा, हम कामे पे जाइत है। है देखा, ई है, तुमसे बड़ा है, तनी भर तो इज्जत कराओ। सही कहत ही अम्मा, यहाँ घर में केउ केहू की इज्जत ना करत है, चाहे बड़ा रहे चाहे छोट रहे। हऊ कलुआ केतना बड़ा बाटे, पिद्दा यस, मने बित्ता यस बाटे, उ हमारी इज्जत नहीं कर, सरवा सरवा लगाए रहत है। अरे तो निक काम करबा तो नहीं सरवा सरवा कही, बेकार काम करबा तो सरवा सरवा कही। मरदे उ कुल छोड़ो, पहिले हमें ई बताओ, फोनवा का करे खातिर लगाए है आओ? काहे खातिर फोन लगाए, तुम्हें जाने का बाटे? तोहार मेहरारू आज हमें बंदूक देखावत रही, कहत रही दाग दे बड़े जने। का बात करत हो भैया, सही में? और नहीं तो का, हम तुमसे झूठ बोले जाबे? हमें लाग हमारे भैया, पहिले हम बनबा ललकन के निशाना, लेकिन तू बन गया। चलो नीक है, कम से कम हम तो बची गया न। चुप सारिया, अपने मेहरारू के समझावे का बजाय ते हा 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 करत है, खिक्खी मारत है रे, आय? अच्छा, उ कुल तो बताई दियो, लेकिन काहे खातिर बंदूकिया उठाए रही, उहो तो जरा बताई दियो। देखो, मिला जुला के ना कुछ बतायो, साफ साफ बोलेउ, का बोले के बाटे तुहैं। का भई रे दीदी, ऐसा काहे ताकत है? सुने दे, सुने, हमहू के सुने दे कि का बतवात हइन बनवारी भैया गिरधारी भैया से। अरे का बतवइहैं का, जौन ललकानी किहिस हमन के सहरिया, उहे बतवइहैं और का बतवइहैं? देख बाबू, ते अपने मेहरारू के समझाई ले, नहीं तो हमसे बुरा केउ होई नाई, जानी जायो। हम तुम्हें वारंटी दीत है, वारंटी। जा भैया, वार्निंग होत बाटे, तुहूँ वारंटी गारंटी करत हयो। इनका मुँह बउने तो बोलही नहीं आवत है, वारंटी केका कहथिन, गारंटी केका कहत है। चुपाई जाने तबे जानत ना, ढकेल देबा बनवारी भैया का गवा। ते बहुत बोलत है, बहुत ज्यादा ही बोलत है। तू चुपान रहे ना, तुहे अब ढकेल बनवारी भैया का गवा। बहुत तू बोलत है। मने तोहरे पीछे हम लुकान है, एका मतलब ई नहीं बाटे कि तोहार हम भार सहिबे। भार हमार ये सही है, नटुल्ला तोहार भार हम सहित बाटे। अम्मा, पुलिस का फोन लगाई का चंपा बसंत के भेज दे रही जेली मा। का बात करत हो भैया? अरे यही नहीं, और सुनाऊ, अम्मा पुलिस बुलाई का चंपा बसंत के जेली में पठवाई दी, और जब हम निकाले कोशिश किहेन, त कुल हमरे सिरा लपटी आई गई, निक नाते मोटकी खूब मारेन, अच्छे खूब मारेन, क्योंकि सूजा बाटे, फूला बाटे दहिया वहिया। मोटका भौजी पहिले से मोट रही और मोट कई दिहउ का? अरे उहे तो काल भई मोटकी, वही के नाते कलुआ हमरे सिरे लपटियान, दखिनहिया लपटियान, ललकनी लपटियान, यहाँ तक कि हमारे बहिन गुठुली हमरे सिरे लपटियाई गए। गिरधरिया फोन लगा के अपने मेहरारू के डांट ले, डांट, नहीं जानत नहीं हमसे बुरा केउ होई नहीं सरऊ। देखा भैया, अपने मेहरारू के तो हम समझाई देबै, लेकिन याद रख्यो, अगर हमारे बात नहीं मानिस हमारे मेहरारू, तो मतलब कि तोहार काले आए है, आ तोहरे काले संगरी संगरी चंपा बसंती काले आए है। अरे तू अपने मेहरारू का समझा ना पायो तो कौनी किस्म का मर्द हयो, कौनी किस्म का हयो? देखो, हम अपने मेहरारू को मरबाऊ की है। ए भैया, मारे तो हयो बड़की भौजी के, लेकिन याद रख्यो, आज बिहान भरे में तूसे बदला लइके रहिया, चाहे बड़की भौजी, चाहे ललकी, चाहे दखिनहिया, आ चाहे गुठली, चाहे अम्मा। काहे कि हमहू सुने बाटेन, ऐसा ही दे अम्मा मोटकी भौजी से, यहाँ तक कि हमरे ललकी से, दखिनही से मिलजुल के रहथिन। तब बनवारी भैया अपन पीठ उठ सजाए रहे। हाँ, हम अपन देख लेबा, पीठे सजुआई लेबा, ते अपन देख। और हाँ, ललकनी का फोन लगा के डांट दे तनी भर, नहीं जानत नहीं है। हाँ, जान गेन, जान गेन, रहे दे, इतना रुआब ना झराऊ। चिरई के टांगिया से तो हयाऊ तू, एक फूक में उड़ जाबो हमरे मेहरारू के। बात करत है, रखा फोन। सरऊ गिरधरिया, तू चिरई के टांगिया से हयाऊ, हम चिरई के टांगिया से हयन रे, पातर बाटे त एके मतलब ही नहीं बाटे कि फूक मारिया उड़ी जाब। वो ललकनी के, ललकनी तो पातरी ही। हिया मोटकनी मोट टाटी है, तब हम कुछ ना कह पाइस। इनका मेहरारू के फूके से हम उड़ी जाब, रहाई देव, रहाई। बनवारी भैया के पीछे ना जाओ, नहीं जानती नहीं हो। अगर बड़की भौजी देखी ना, तो तोहरे बैंड के संगरी संगरी बाजा ना बजाई, तो हमरा नाव नाई। चल, चल, तोरे बड़की भौजी के बहुत देखे ना, छोटकी भौजी के देख लिया बे, बढ़िया बाटे। अबे लगाओ दे हमरे गिरधारी भैया का फोन, अबे देखो, ललकनो का सिट्टी पिट्टी वैसे ही गुल्ल होई जाई। और हाँ, बड़ी हयन तुहसे, कुछ बोली तो इज्जत से बोली, ना तोहरी इज्जत उतार दिया भाई, जानी जायो। हाँ, नहीं तो आजकल बहुत कुकुरान घतन भूकत बाटी, भों, भों, भों। ए, ए सुन दीदी, अरे हम कुकुर घतन भूकी थे ना, तो तहूँ बिलरियन घतन मियाऊ, मियाऊ करत रहत बाटे, जाने? बिलार कहूँ के, हम्मे आही बोले, आपन देखबा ना करिए, हम्मे आही निहारे, बतार काटाऊ। का बोले? हेलो? हेलो? पूछा बाटन का बोले? कही तो बाटा सलवनी के पापा, इज्जत से बोले, हमसे बोले होताऊ। तोहर गुलाम नहीं है, तोहर नौकर नहीं हुई, बैठा बैठा सबका बना खवाई के बाटे, ऊपर से तू डांटबाऊ। और हौसला बढ़ाए चाही तो तू डांटत है, सुनावत है। दुनिया के मर्द हौसला बढ़ावत हिन, दिलासा दियत है, नरे कई लियो, आज कई लियो, बिहाने आराम मिली। लेकिन तू है और सुनावत हो हम्मे, सुनावत हो। ए हमारे पापा, तू अइसन कौनो बात नाहीं बाटे हमार सलवनी बहिनी, जाओ तू पढ़ाओ लिखाओ जाओ। मम्मी का हमार बात कहा करे के सुनत बाटिउ, जाओ यहाँ से जाओ तू। नाहीं जावे, तू चाहत है ऐसे सलोनिया चली जा, फिर ओके बाद हमरे मम्मी का गरियावा, बोलो, डांटो, केके चढ़ावे पे? अगर बुआ के चढ़ावे पे हमरे मम्मी के गरियावत होबो, त जानी जाओ, भुलाई जाब कि तू हमार पापा हुआ। का भा रे पतोहिया, का होई गया पतोहिया? ए दादी, तू नहीं मानी का, जौन भतीजा बाटिन हमार पापा, हमरे मम्मी के सुनावत हइन बुआ लोगन के वजह से। कहत हइन काहे तू हमरे बहिन के धमकायू, काहे कि हमरे भाई के धमकायू। ए हमारी दादा, दादा, बड़े बहिनिया भाई वाले भाई बाटिन। ये देखा कौनी मेर का बात करती हैं। का रे ललकानी, किया हुआ, बुआ हुआ? हाँ, बड़की बुआ हुआ। आ तू हमार बतिया इज्जतिया, आपन इज्जतिया संभाल के सुने रहो, हमेशा गांठ बांधे रहो। अगर दोबारा हमरे लगे फोन लगायो अपने बहिन लोगन के वजह से, तो हम तोहार फोन राम दे तुरंत काट देबे, तुरंत। और हाँ, हमरे सलवनी के पापा, तुहे नाई मालूम बड़े जने इतना बड़की जीजी का मारिन है, आ जौने बहिनियन खातिर तू फोनवा लगा बाटा गुठली के जानत है, भुलाई गा गुठली का, गुठली के लड़िका निकले जाके धूप सेकावत रही, घामे में रख दिन छाला निकल गया पीठी में। का बात करत है, हमें यहाँ कुल के बारे में पता ही ना रहा। बनवारी भैया जौन बताइन तौन हमें मालूम चला। अरे जब मनई कुल जानत है, बूझत है, कुल जानकारी रहत मनई के लगे, तब सीना जोरई करत बाटे, गला बजाई करत बाटे फोन लगाई के। तू न जानो, न बूझो, तब फोन लगा के हमें गरियावत है, बोलत है, डांटत है, हाँ? बहुत बहिनिया भाई बतिया सच्चा लागे लगा ना, त एक बेरी गुठुल्ला के लगे फोन लगा के जानी जाओ, का कहत है यूं? पापा, तू बहुत रात गया, तोसे हम बात नहीं करब, हाँ, नहीं तो पढ़ो नहीं जाबा बिहान से। ना रो सलोनी बिटिया, ना रोवा। अरे तोहार पापा गुस्सा में बोल दिए हैं हमारे बच्चा, तू पढ़े काहे नहीं जाबू? पढ़े नहीं जाबू तो महतारी बाप का नुकसान नहीं, तोहार नुकसान हुई। जो नहीं आवे चाहे टी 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 टी, ता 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 ता, लू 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 लू, कुछ नहीं आई तोहरी। देखा, हम इतना कहबै तुमसे ललका ना, तू फालतू में ना इनके उनके चक्कर में ना पड़ो हमारे मेहरारू। हम चाहित बाटे तू हमारे बिटिया हमेशा खुश रहो। हाँ, मने मोटका भौजी के जब बनवारी भैया मारिन, त मर्द मेहरारू का झगड़ा रहा, कौन जरूरी है बीच में तुम्हें बोले का? कौन जरूरी है? अच्छा, तो या तो बांट लियो, या तो फिर हम बम्बई बोलाई लियो। नहीं हम बोलब, अब इनका सब फैमिली हुए, परिवार हुए, तो जाहिर सी बात है, केहू संगरी गलत होई, तो हम बोलब डांटब। आ नहीं, अक्कम रहबे, अलग रहबे, जब बांट बिखिनी के, तो नहीं बोलब, नहीं उतना खाली हमरिए। का बात करत है ललका ना, कौनो जरूरी है बांट लिया तब? तो चुपाई मार का तू एक किनारे बैठा रहो। नहीं, भला भाई तोहार गलतिया थोड़ी ना है, गलतिया ही हमरे बुढ़िया के बाटे, उहे सब का बिगाड़े ही। हाँ ललका जीजी ठीक कहियो, कुल गलतिया ही बूढ़ा के बाटे। हाँ? या बहिनी, इहो हमारा गलतिया डरी आई गए। बहिनी या भैया हा, हम कबा निर्दोष साबित हुआ बा कि नाई हुआ? पैसा सही कहा बाटा है कहा कुतिया, सौ चूहा खाई का बिल्ली हज को चली। उहे वाली हमार हाल बाटा। पहिले अच्छे से सबका बिगाड़ दिहे हन, बिजाड़ दिहे हन अपन घर परिवार लड़िकन के। ओके बाद हम मिले चाहित है, सबका मिलावे चाहित है। त ई गलत है तब है। लेकिन हमें का पता रहा, हम इनका लोगन के हाथ छोड़ाइब, त इनका लोग बुराई का रास्ता पकड़ ली है। नहीं पता रहा ना, तो का करी, गलतियाँ तो हमरे बाटे, हमरे। अब केतना के समझाई ले, केतना के बुझाई ले, लेकिन जे गलत है, ते गलत है। क्या गलत है बूढ़ा? आ जा भला भाई, तुहूँ डरुआई दिया। मने ऐसा क्या आवत है चोरवन घटन, हाँ? छुपत छुपत। का करी हमार बूढ़ा, तुहें देखत रही, लुकाई लुकाई झांकत रही, हमें लगा क्या जाने कौनो अच्छी बात करत हुआ या अच्छी बात सुनत हुआ। नहीं रहा इसे भाई तुहें देखे, एक नाते कहन चलो सुनी हमहू कौन बात हुआ था। एक नाते तू हमार जासूसी करे चला आयो, तुहें लागत हम गलत काम करब, कहा बनवारी का पाप? पाप नहीं हमार बूढ़ा टूढ़ा, बाप, बाप। अरे हाँ, हाँ, उहै, उहै बाप। हमार बात सुनौतौ, बहुत तू बोलत है आवाज। कवन बात हुआ था भैया भौजी? आवा ना टुल्ला, तोहरे तो बड़ कमी रहा, तू आज कमी पूरी आई दिहा बाटियो। उहे हम देखत रहन कि हमार गिरधरिया कवनी मेर का बोला था पतहिया से, लेकिन तोहरे दोनों जने जासूस कई नाती लोगे, नतनी लोगे। आया हमरे पीठी पे लदिगा बाटे भाई बहिन। ए हमार भौजी, तुहे देखेन, भैया के देखेन, कहन हमार भैया भौजी काव झांकत हइन, काव ताकत हइन दादा, ताक झांक लगाए हइन। चल का हमहू देखी, के जाने कौन इंटरेस्टिंग चीज हुआ। हाँ, हाँ, इंटरेस्टिंग त हइया बाटे, देखतियो नाई। लेकिन बूढ़ा अम्मा बिलगात काव है, कुछ नाई। हमार बहिनिया ठाढ़ी है, लड़का लइका है, हमार छोटकी पतोहिया ठाढ़ी है, और बिचली पतोहिया जन मझली है, तन बनावत है पूड़ी उड़ी। वजह उ नाई है, वन्हरे कुछ नाई होय, वजह उ जन ओकरे कनक मोबाइल लाग बाटे, उ होय। मोबाइल का बतिया सुनो, अब्बे पता चली जाई कुली कई कुली। का बात करत है भौजी? कहूँ ओकरे नैहर से फोन नाई आइगा, दुनिया कचरा बलबा सुनी का, ओकर नैहर वाले कहीं भागिया, भागिया। जा भला भाई, तू हूँ सुबह बात बोलत है, का चाहत हूँ? हमार पतोहिया चली जाए, त क्या राज करी हमरे घरा मा? और बताओ हमार स्वीटहार्ट, खाई वायु कि नाई? बनौता ही अबहिन का? कहा हमार ललका मेहरारू, तू के बहुत सासत मिलत हमरे घरे ना। खाई वायु कि नाई हमारे जाने मन? वाह, बतिया ता पहले, पेट भर दिया है, अब खाए के पूछत है। ऐसा काहे बोलत है हो हमार जाने मन? हम का बोल दिहन? हम इतने तो कहित बाटे, दुनिया के पचरस तू दूरे रहो, दूरे। हाँ नहीं तो काहे ना हमार बतिया मानती हो तू? उ तो ठीक बाटे, हम तोहर बतिया मान लेबे, लेकिन हमरा एक ठो शर्त बाटे, त तुहे घर में बंटवारा करावे के पड़ी। हमरे बिटिया के लइके या तो मुंबई चलो, बम्बई, या तो फिर घर का बंटवारा कराओ। काव काव करे चाहत हो, बताई दिया। अरे ऐसन कैसे होइ सकत बाटे? बम्बई में आई जाबे त बड़ा खर्चा लागी, और घर का बंटवारा होइ जाई त जानत ही नाई हाओ। बड़की भौजी दखिनाही एक्के में रहिया, तू बाट बिखी निकल गए रहबू। हाँ त बोलत काहे हयो? चुपाई मारी का जौन करत हो तौन करो। और हाँ, फोन लगायो ना आज के बाद, काहे कि काहे कि का रे ललकानी? काहे कि फसरी वसरी त नाई लगावे जात है? देख हमारे ऐसन कौनो इरादा नाई रहा, ऐसा ना करे दादा, हमार घर बिलाई जाई। फसरी लगावे तोहार दुश्मन जाने, हम का फसरी लगाई? लेकिन हाँ, आज के बाद फोन ना लगाओ, काहे कि मोबाइल आगे हम झोंके जाई त बाटे, रखो। नीक किहू ललका जीजी, हमरे गिरधारी फोन लगा के ऐसा करे त हमहू इहे करब। मैं निठल लहू त फोनवा ही ना लगावत हईन, हम ऐसन करे नौबतिये ना आई। वाह रे पतोहिया, तोहरे दबंग हौ, दबंग। देखो, देखो तोहरे पतोहा कई लीला, बड़ा गुस्सा बाटे नन के अंदर। अरे तो आखिर पतोहिया केकर हुए? मुनि राम का। तुहा का लगा बूढ़ा खाली तोहरे गुस्सा बाटे? हमरा गुस्सा है, हमरा। माने के परी हमारे भैया, तोहर पतोहिया तो जीरो नाई है, हीरो है, हीरो। राम, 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 हीरो नाई, हीरोइन है, हीरोइन। ई का कई दिहे रे पतोहिया? तोरे मोबाइलिया गए, तोरे घाटा भाई। देखा बुआ, मोबाइलिया हम फेंक दिहन ना, ये मोबाइलिया रहा कुल प्रसाद कई जड़िया। बुआ हा, अब ना रही बांस, आ ना बाजी बांसुरी जीजी। हाँ रे पतोहिया, ना रही बांस, ना बाजी बांसुरी। अरे दादा, दादा, तोहरे लगता कनपटिया हमार फाड़ दिया बाओ। का रे दीदी, पता त लगाई के परी ना, मने हम्मन के जेके वजह जेल में जाए के परा। हाँ, ई बात त सही बाटे। किए हुए, किए हुए जे गुठुली के लड़िकन के लई जाए के खपड़ा पे डार दीस, आ हम्मन के फंसाई दीस। राम दे हमरे चंगुल में जब फंसिहैं ना, त जाए नाई देबा, जैसे सिधरी मछरी छटपटइहैं, ऐसन उन्हें जकड़ब। हाँ, जैसे कटिया में बाझे मछरी छटपटाती हैं, वैसे छटपटइहैं भतारी काटो। अगर जानी पायन तो हमन के फंसावे खातिर चाल चले रहा जे। अरे लेकिन ऐसन चाल अपने घर का मनई तब नाई चलिहैं, जान दई दीहैं, लेकिन लड़कन के संगरी ऐसा नाई करिहैं। दीदी, घर का मनई नाई, बाहर का मनई हुए। हाँ। लेकिन तोका ई कैसे मालूम? सुने, हमरे घर मा हमन के घतन मनई नाई बाटे। जतनी बड़ी डाइन रछछिन हमरे बाटेन, एक परस से भौजाई के सोच के हिसाब से हमरे ऐसन कइउ सकत रहेन। लेकिन बात ई पड़त बाटे कि हमरे तब रहेन नाई, तब रहा, तब रहा। किए किस गुठुली के लड़िकवन के संगरिया ऐसने? एकर पता त हमन के लगावे के परी ना। हमरे सियरनी हुई त सवा सियरनी के आ बाटई दादा। घर का मनई तब नाई, हाँ, आजू बाजू टोला पड़ोसी का मनई पे हम्मई शक बाटई। वैसे दीदी, हम तोका एक बात बताई? हाँ बोल, बोल, तोका केहू पे शक बाटे? शक बाटे या नाई बाटे, उ हम नाई जानित। लेकिन दीदी, एतना त हम कहबे, भौजइया हमन का दुश्मन समझत हई। जैसे हम भौजइन के लिए कुछ होबे न करी, तू कुछ होबे न कर। उहे गुठली, उहे गुठली सबके दिल पे राज करती है। जैसे हमन के लिए जगह ना बाटे कोनो तरह कहूँ। त हमरे ऐसन का करा जावा जाए कि हमरो भौजाई लोगन के दिल पे राज करा जावा जाए? आए, उनके लोगन के जेवर गहना चोराई लिया जावा जाए। जा हमार दीदी, तू तो कहबू मटकी ललके दखिनहिया किडनैप कइ लिया जावा जाए। कमाल के आइडिया बाटे रे, सही कहे, किडनैप कइ लिया जावा, उन्हन के बस दिला जीत लिया जावा जाए बचाई का। ये दीदी, अगर तू सवा सियरी हो ना, तो उन्हरे सवा नहीं हजार सियरी है, इतना याद रखे। तुम्हें का लागत है उन्हन के पास दिमाग नहीं? किडनैप कइ के उन्हन के आगे शेरनी बने जाबू, काट लीहैं काट, जैसे कुकुरवे काटती हैं। आग लगाई जाए, तू हमार प्लान सुनी ना पावत ही। वैसे हमन के अब जेल में ना पठाई सकत हई। देखत हई, उनके लोग जान गए हैं कि जेल में पठाए ना पठाए कौनो फायदा नहीं। काहे कि हमरे ऐसे चुटकिया भाजत भरी में जेली से बाहर। हाँ, ई बात तो सही बात है। हमन का जेली में उनका खानदान नहीं डार सकत है, वो तो कौनो खेत के मुरई ना हुआ। वैसे ललकी दखिनाही बहुत ज्यादा कूदती हैं। उ तो गुठुल्ली के ओर से, गुठुल्ली के ओर से हमन के मरहू दौरी। पता नहीं गिरधारी भैया फोन लगाए के काव कहिन, हमें तो समझ में नहीं आवत है। हमें मालूम है का कहे होइहैं। का रे दीदी, का कहे होइहैं भैया? कहे भैया, हमारे जानेमन, हमारे मेहरारू, हमारे मेहरारू, हम तोहार गुलाम होई। जवन कहबू तवन करब, चाहे हमरा बहिन के मारा, चाहे माई के मारा, चाहे दादा के मारा, हम तोहारी साथ दियबै। इहे तो कहे होई गिरधरिया। ये सोचत होबे अपने मना में, हमार दीदी बौराई त नाई गई, भीतरी भीतरी गरिया दियत होबे। हाँ, भले हम टेढ़ी बेढ़ी बोले हैं, लेकिन इहे सच्चाई बाटे। ललकी दखिनही, ओ ललकी दखिनही, कहाँ है बहिनी? ओहरियन देख रे बसंतिया, ओहरियन देख, लंगड़ी आई गई, लंगड़ी। का भौजी, मजा मिलत है हमार भौजी, मजा? हमें तो मालूम है मजा मिलत है, लकड़ी लइके टेंगे टेंगे चले के परत है। अब तो तुहे यकीन होई गए होई ना, हमार बनवारी भैया तोहार नाई, बल्कि हमन का बात मनिहैं। तोहरे लोग एक चाल चलबू तो हमरे 10 चाल तैयार रख पहिले। और हाँ, हमरे भैया के मेहरारू, हमारे बात कानी खोली के सुन लियो। तू घर का पतोह हो, एसे हमें कौनो लेन देन ना बाटे, लेकिन हाँ, ई कबो ना भुलायो, घर के बिटिया होई हमरे बिटिया, बिटिया महान सबसे पहलवान। हाँ। त तुहसे हम इहे कहे चाहिब, दोबारा हमन से पंगा ना लिहो, नहीं त अबहिन त कमर टेढ़ बा बाटई ना, अब की पूरा पुर्जा पुर्जा देही का टेढ़ होई जाई। तोहरे लोगन से हम बतुआए नहीं चाहित, तोहरे लोगन का मुँहे नहीं लगे चाहित, तब तोहरे लोग हमसे बतुआए चाहत हो, हमरे मुँहे लागे चाहत हो। तोहरे लोग चाहत का ही आखिर में? हमरे का चाहित बाटे, ए हमारी भौजी, हमरे का चाहित बाटे, का नहीं चाहित बाटे, ई तोहका अच्छा से मालूम है। बस हमरे भौजी इतना चाहित बाटे कि हमन के काम में आज के बाद दखल अंदाजी किहव ना, नहीं जानत नहीं हो बहिनी, आँख सूजा है ना, तब अगली बार आँख तोहर फूटी जाई, आ उहो एहन के हमन के हाथे नहीं, तोहरे मर्दे के हाथे। ए हमारे भौजी, कितना कहत रहे रे हमारे मर्द यस, अरे हमारे मनसेधू यस, कि तो आज तोहरे मनसेधू का तोहरे भरोसा नहीं है, विश्वास नहीं है। ऐसन जिंदगी कौने काम के? जा भौजी जा, चुल्लू भर पानी में डूब मरल जाओ। काहे हम डूबी के मरी? काहे मरी डूबी के हम? मरे हमारे दुश्मन। तोहरे लोगन का का लागत है? अगर हमारे मनसेधू नाई नीक है, नाई सीधे रास्ता पे है, तो उन्हें सीधे रास्ता पे लावे गारंटी हमारे है। और हाँ, मनसेधू से अपने हिसाब किताब हम बाद में लेबै। तोहरे लोगन से हिसाब किताब जल्दी लेबो, बस हमें ठिकाए ता जाई दियो। ओ, अफसोस कि हमार बड़की भौजी, तू अब ठिकाबू नाई, काहे कि फिर से बनवारी भैया कह के तू हमरा पिटवाई दे, पिटवाई, हरदी मरचा रगड़वाई दे यहीं पे। तो यही के नाते तुमसे हम कहे चाहित है भौजाई, जेतने हमन से बच के रहबू, वतने फायदा में रहबू। भौजाई हो, कान खोल के सुन लिया, कायदा में रहबू तो फायदा में रहबू। हाँ। क्या हुआ हो? क्या हुआ? कायदा फायदा बतावत है, सिखावत है। मने हमहू से बोला तनी भा। बड़की जीजी, तुम्हें तो आराम करे के चाहिए, रेस्ट करे के चाहिए हमारी जीजी। यहाँ काहे तू घूमती हो? जा हमारी जीजी, जा तू आराम करा, हमरे कई लेबै पूरा काम। नहीं कहन बहिनी, हम टहर घूम ली, नहीं तो जानत नहीं हो, हम बिमरही मेहरारू होई जाबे, बिमरही नीक सुख होई का। वैसा भौजी तू नीक सुख कब रही कि आज होई जाबू? ए हमारे भौजी, तू ना हमेशा से ऐसे टेढ़ बेढ़ हई, कबो गुब्बारा या शरीर फूला रहत है, तोहर देह फूला रहत है, आ कबो टेढ़ बेढ़ रहती, हाथ टेढ़ रही, त कबो कमर टेढ़ रही, आ त कबो गोड़ टेढ़ रही। ये हमारी जीजी, यानी का लोगन का बात है ना, ऐसा उड़ाई दे, हवा में उड़ाई दे, काने सुना, काने उड़ाई दे। जीजी, हाँ, इनका लोगन का बात पर गौर करे के जरूरत नहीं है। क्या हुआ हो? क्या कहा था हमन के बात पर गौर करे के जरूरत नहीं? तोहार माई होई, एहरियन ताकउ तो। नहीं, नहीं, अब बोला, बोला, अब काहे दांत के नीचे उंगली दबाई लिहू? बोला हो। कैसे बोली हमार भौजी? तोहरे लोगन के आगे हमन के चली का? चली नहीं बहिनी, हमरे दौड़ाई देब राह, दई देब राह रास्ता, दौड़ाई देब बहिनी के। तोहरे लोग बोला तो, बहुत बोली हमरे बड़की जीजी के। कमजोर कह दिया कि कई दुनिया सतावती है, तनिक हमरा न कता बोली कह दिया, खा अब्बई दिया, खा हमरे तुम्हें सताई। आग लागे जे हमरा कुछ बोलता नहीं रहन, खाम खाई तू हमन से लड़े चाहती हो, हैं? तोहरा लोगन का मन है का लड़े का? अगर लड़े का मन है ना तो जंग के मैदान में जाओ। नहीं, हमन का जंग के मैदान में नहीं जाए का है, तोहरा लोगन का मन के बारी उखाड़े का है। दोबारा हमरा बड़की जीजी से जब ऊट पटांग बोलियो, तोहरा लोगन के मुंह से ऊट पटांग डरियानी, त जानी जायो जानी, तोहरा लोगन के टांग हमारी हाथ पार देबै पार। जा ललका जीजी फारी देबै हुआ त बाटा, तू पार देबू पार करती है। अरे उहे उहे फारी देबै और का। तनिका, दोबारा जा जीजी से हमरे बदतमीजी किहू ता। रहइ दे रे ललकी दखिनाही, रहइ दे, वंदन से ढेर तो तनरा बदतमीजी करे लागत है। नाही बड़की जीजी, अगर यहाँ कसाई हो, कसाई तो हमरा जल्लाद होई, कहस कमाई नाही बाटेन है नाही ता। ए हमारे माई लोगे, माफ किहो दादा, माफ। हारि गएन हमरा तोहरे लोगन से हारी। जाए जाए काम करव, ना देखावा यही झारी। हाथ वाथ जोड़े ना तोहरे लोगन के फुर्सत नाहीं मिले वाला बाटे, छुट्टी नाहीं मिले वाला बाटे। कानून एक सजा तो दुइये चार दिन के रहा, लेकिन आगे आगे देखती जाओ भौजाई लोगन के सजा कई दिन के रहती है। राम दे भौजाई, किरिया खाए कहित बाटे, हमरे कुछ नाई किहन, कुछ के माने कुछ। कहो तो अपने माई का कसम खाइली, कहो तो दादा का कसम खाइली, लड़िकन के, अपने मर्दे का, या अपन केकर केकर किरिया खवावे चाहती भगवाने का, जे हमरे नाई किहन, तब नाई किहन। ये नहीं लागत है बड़की जीजी, इनके लोगन के नाई करे हमरे मानी जाबे। सजा से बचे खातिर तोहरे लोगन नखड़ा रचती है। ए भौजाई, हम भले तोहरे लोगन से बदतमीजी कइ दिए हैं, भले हमारे बड़की भौजी तुम्हें हम डांट बोल दिए हैं, लेकिन एक बात हम कहबे, सीरियसली होई के बोलब, सीरियसली। बड़की भौजी, हमार कौनो गलती नहीं रहा। तू सीरियसली होई के बोला बहिनी, चाहे सीरियसली होई के बोला, बोला ही ललकी दखिनाही, हम तो जाइत है। अरे लेकिन हमार बतिया तो सुनती जाओ। भौजी हो, तोहरे लोगन से हाथ जोड़ के हम विनती करे चाहित बाटे, अब ढेर हंगामा ना बनाओ भौजी। जे हुए गुनहगार वका सजा दई ना पावती हो, हमरे निर्दोष हयन, तब जेल में भेज दियो, अब कहती तोहरे लोग सजा दिया बाए। अच्छा एक बात बतावा, तोहरे लोग नहीं हो तो क्या हो? जा ललका जीजी का पूछती हो? इन्हरे नट्टिन है कट्टिन है, अपन गुनाह छुपावे खातिर ना दूसरे फंसावे के कोशिश करत हैं, लेकिन जानी जायो, जानी जायो कसाई। बेस मारब, बेस मारब कि तोहरे लोगन के मुंह के नक्शा बिगड़ी जाई, हर जाई। गजब बेइज्जती बाटे। अनन के अम्मा, ओ अनन के अम्मा, कहाँ है भला भाई अनन के अम्मा? देखा बनवारी के अम्मा, हमरे बेटवा के नाम अनन बाटे, अनन ना बोलती तो नीक रहत है, नाही तो। का बताई हो अनन के अम्मा, अब अनन रहे चाहे अनन रहे, भला भाई अनन हमें कहत नीक लागत बाटे। जा बनवारी के अम्मा, तू ना बिगाड़त ही हमरे लड़िका के, वैसे का काम बाटे, काहे आई सबेरे सबेरे? बहिनी, हम्मे चाहत रहत चार गांठ हरदी, धई देती तब नीक रहत। ये दादा, तोहरे मनई मानुक नाई हो, तोहरे लोग नाई हरदी वर्दी खाते हो का? एकट्ठा चार गांठ हरदी मांगे आई बाटी। उ का है ना बहिनी, हमरे पतोहिया है जल्लादे के नानी, बुक्की हरदी मंगा मंगा खात है, बुक्की हरदी। हाँ, जब ओराई तो कहिए, "हे बनवारी, हे हमरे झिनकू के पापा, हे बड़े जाने, हे ससुर जी, हे पापा।" बस बुक्की हरदी लई आया, गोल्डी हरदी लई आया। का बताई हमार बहिनी, जेरा कचुआई दे, एकदम हमार जेरा अकताई गा बाटे। अब हमरे घर में हलिका येरे लगाओ ना, ना ही खड़ा मिर्चा मिली, और ना ही हरदी मिली, ना ही धनिया मिली। कुल बुक्की, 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 बुक्की। हमार पतोहिया इतनी सुकुवार है। वैसे बुक्की हमरा रहत बाटे हो बनवारी के अम्मा, लेकिन जब भला भाई तू हमरे मुहारे पे आई गई हो, तो दई दीत बाटे दू चार गांठ हेर हारी के, काहे कि खाए वाए तो जाती नहीं, लेकिन फिर भी हम लाके रखे रही तहा। हाँ, हे हमरे आनन के अम्मा, दई देती तो नीक रहत। बड़े आस लगाए तोहरे लगे आए रहे हैं। फिर से बोली आनन, अच्छा ठीक है दादा, आनन बोला चाहे आनन बोला, हम लइके आई तहा। हला बनवारी के अम्मा, हलियाओ, वैसे हरदी का करबू हो? का बताई हमारे बहिनी, हरदी का करबा, बड़ा जरूरत है हम हरदी का। अरे दहिजरा के पूत हमार बड़का बेटा हुआ, हमरे पतोहिया के मार दिया, अखिया क्या सूझ गया बाटा, करिया वरिया टेढ़ होई गया बाटा। हाँ, एक नाते हरदी पियाज पीसी का, वही का लगाई बाय। देखती हो बिहान से नवरात्रि शुरू बाटे, अवा ऐसा टेंगे टेंगे चली है कहरी है, तो हमन का नवरात्रि तो नवरात्रिये रही जाई जानियो। अरे बेटा केस नहीं करे के चाही, तनी भर अपने बेटउआ के समझाई लिहौ। पतोहिया का जखम ना भरे के कोशिश करो, बेटउआ के समझावे के कोशिश करो, ना तो आज जखम भर देबू, बिहान से फिर से बेटउआ दई दी। हाँ, हाँ बहिनी समझित बाटे, लेकिन दहिजरा के पूत हमार बात समझाई तब ना, नहीं मानत, नहीं मानत हमार बतिया। ऐसा कहे तो नहीं चाहित बनवारी के अम्मा, लेकिन पतोहिया तोहार नीक है, के जाने बेटउआ के हर बार चक्कर कहूँ चलता हुआ। तनी भाई एक बेरी जांच वाच लिहा, नहीं जानत ही नहीं हाव। बहुत बुरा हुआ तो बाटे ऐसन मामला, हमरे नैहरे मिहे भय रहा। अनु दहिजरू के पूत ना घर के रह गए ना घाट के, मेहरारुआ छोड़ के भाग गए, आ जौन पटाया रहे उहो धोखा दई दिहिस। कहा बहिनी लोग, भैया लोग यहाँ सही कहत हई? नाही, हम मान नहीं सकित हमरे बेटवा कहूँ चक्कर चली। अरे बेटवा चक्कर चलत तो बेटवा हमरे बिटियन के बात काहे मानत? वैसा चला ठीक बाटे, एक बेरी जांच बून त करही के परी। लावा ननी के अम्मा, लावा दिया हम हरदिया, हम जाइत बाटे देखब अपने बेटवा का तनी भर जांच बूनब। जानतियो, जब तू कह दियो ना तो हमरे शक के बीमारी होई गए। शक के बीमारी नहीं, हमेशा सतर्क रहे के चाही, चौकन्ना रहे के चाही। कब के आई गए, तोहरे सीना पे खंजर गोभ दी, तोहरे पीठी में खंजर गोभ दी, केहू के ना पता बाटे। जाओ, तनिक पतोहिया के नीक के सेवा करे, ठिकाई जा बिहान भरिया मा। जानती नाई हो बिहान नवरात्रि, बिहान माता जी अइहैं, त तनी भर नीक सुख रही, त गाना वाना गाई, ओकरे बड़ा नीक नीक गाना आवत है गावे। सही कहियो, खाली भक्तिया गाना नाई आवत है रे, ओका नाच गीत आवत है, अरे मेरी के गाना आवत है, सोहर गीत आवत है। हमार पतोहिया त हमरे पतोहिया रही ना। हाँ, जानी तो बाटे, लेकिन बेटउआ पे लगाम लगावा, लगाम। ये बेटवा पे लगाम लगाओ, लगाम लगाओ। मने देखा ही है, अपने बेटवा पतोह के बिटिया के तो ढंग गुण सिखाई न सकत है, दूसरे के यहीं राह बतावे, पढ़ना पढ़ावे आए हैं, जैसे हमें कुछ मालूम ही ना बाटा। लोधू के अम्मा, ये लोधू के अम्मा। देखा बनवारी के अम्मा, हमरे बेटवा के नाम लोधू नाई है, बल्कि लोभू है, लोभू। अरे हाँ, हाँ, उहे हमरे लोभू के अम्मा, हमें तुमसे कुछ चाहत रहा। का चाहत रहा बहिनी? दुई गांठ हरदी दे देती तो बड़ा नीक रहत है, काम बाटे तनी भर हम। यह लियो, हमार पतोहिए तो जानती है, बुक्की हरदी इस्तेमाल करती है, यही के नाते खड़ी हरदी का संभावना बहुत कम बाटे। लेकिन तोहरे लिए हम ही अरे खोज के जरूर लाइब, यही हमार इंतजारी करो। वैसा बनवारी के अम्मा, यही ठाढ़े रहे जाए ना, यही का हम लाई था। ए दादा, बोला तो यसी हैं जैसे हमसे कितनी बुढ़ाई गई हैं। हे नहीं तो ऐसा गुटखा उटखा मुंह में भरे हूँ मैं। मने दिया खाती है बहिनी, हमसे जवानी है। अलिया बनवारी के अम्मा, उ काव है ना, ढेर नाई रहा, लेकिन जवन रात तुम्हें खरती लइया बाटेन, वैसा का करबू बहिनी? अब बताई हमरे लोधू के अम्मा, अब तुम्हें बताई बहिनी, जवन कुछ बताओ हमरे बेटवा कै सही नाम लिया, लोभू। अरे हाँ, हाँ, वही लोभू के अम्मा, हमरे पतोहिया के हमार बेटवा मार दिया बाटे। वैसे तुमसे कहे नहीं चाहित, घर का बदनामी होई, लेकिन हमसे झूठा ना बोली जात बाटे। वही के जखम उखम पर लगाई दी जाई के, बिहानी से नवरात्रि शुरू होई जाई, नवरात्रि। हाँ, बतिया तो ठीक ही है, बिहान माता जी अइहैं, ठीक बाटे। जख पतोहिया का सोझ कई दिया, सोझ लगाई के, जखम उखम ठीक कराऊ, जानती नाई है पतोहिया के केतना नीक, वही मोटकी पतोहिया केतना नीक, केहू गीत गाए ना पावत। हाँ, हाँ, ठीक है, लोधू का अम्मा, जैसन तू का। आग लगा बहिनी, लोभू का अम्मा बोला, लोभू का। ठीक है, लोधू का अम्मा, हम जाई थे दिया भर दी। पता नहीं तू बोले नहीं पावत हूँ नमवा सही से, या तू बोला ही नहीं चाहत हूँ। तुम्हें मजा आवत है का मनइन के ना बिगाड़ती? चलो ठीक है, मोटकी पतोहिया खातिर तुम्हें हल्दिया दे दिया है ने, पीस के ओकरे सूजन उजन पर लगाई दे हल्दी पियाज, ठिकाई जा। और हाँ, हल्दी वाला दूधवा पियाई दिया दो चार दिन। ठीक है, लोधू का अम्मा, हम जाइत है अब। आग लगा जाए, कई दफा बोल चुके बाटन तू से, लोधू का अम्मा नहीं, लोभू का अम्मा, लोभू का। मने देखा, इहे हमरे लोभया के नमवा न तोहरे लिए आवत हा। दोबारा हमरे किहाँ आया, तो हमरे बेटवा के सही सही नाम लिहा। आग लगे, कौन जरूरी बाटे तोहरे किहाँ आवे के? हम तो नहीं आई बाय। का बताई हमारी बहिनी, दो चार गांठे हल्दी का दई दी है तो रुआब झाड़े लागती है, रुआब। लेकिन अब कई का सकी था बहिनी, निठल्लऊ दहिजरू कई पूत, हरदी पियाज नाई पहिले आगा हलाए के रखी हैं। आ मेहरी का पहिले मारी के आँख वाँख करिया कई दी हैं। अब कुछ तो करे के परी। आप सबके तो पता बाटे, हमार पतोहिया केतनी नीक है, केतनी। यहरे से सासत सहती है, वहरे से सासत सहती है, लेकिन सासत सहत सहत ओकर करेजवा रिजवा होए बाटे चार। ये नाते हम बोलित बाटे, हमार पतोहिया नीक है, नीक। बनवारी का अम्मा, ई का करती हौ? आय, ई केहू का हरदी वर्दी लागे वाला बाटे, बियाह हुआ क्या कोई का बनवारी का अम्मा? हाँ, देखत नाई है, अपने सौतिन का तैयारी करित बाटे। जा हमरे बनवारी के बाप, तुहे मालूम नाई हमरे पतोहिया का चोट लाग है। आग लाग जाए, जे तोहरे पतोहिया का चोट लाग है, तो सौतिन औतिन के का तैयारी करत हिउ? देखा बनवारी का अम्मा, तू हमरे गोड़े गिरबू, आपन मूड़ पटकबू, तब हम दूसर बियाह ना करबै, जानियो। वाह बुढ़ऊ वाह, दूसर बियाह करे का प्लान बनती है, जानेउ ना, पतोहिया नाई होई साफ दिला बाटे, या ललकनी नाई होई बड़की जिज्जी के बातें मानब, दखिनहिया नाई होई अपने मगन रहबै, इहे सिल लोढ़ा लेबै, कुच देबै तहर थूथुन उथुन जानी जायउ, अगर हमारे सौतिन लेके प्लान बनायउ तउ। आग लाग जाए, हम तो कहित बाटे हम दूसर बियाह ना करबै, बूढ़ा तू उल्टे सुनत है, उल्टे समझती है। ठीक है, हमार बात कान खोल के सुनाओ, अगर ये अपने बेटवा का सबक ना सिखायो, तो जानी जाया, जानी हमसे बुरा होई नहीं। के ना होई तोसे बुरा रे बुढ़िया? क्यों ना होई बुढ़ऊ, क्यों ना होई? यही के नाते होश संभाल के हमसे बतुआया नहीं, जानत नहीं है। अच्छा ठीक है दादा, पहिले तो चहिया तो पी ले। नहीं, मने पतोहिया का दर्द हमसे नहीं देखी जाते, तुम्हें चाह पिए का पड़ा है। अम्मा रे, भौजाई खातिर ते हल्दी प्याज पीसत है। का कहे जाई, तोहरे लगन के आँखी मा का परिगा बाटा, मोतियाबिंद होइगा बाटे, या भुनगा उनगा परिगा बाटा, बिलगात नाई है का? बिलगात है, यही के नाते त कहित है, हे हमारे अम्मा, पीसत है ना, तही ललका मरचवा दुई ठो हिम पीस दिया, ललका मरचवा, ताकि भौजाई के दर्द जखम तनिक घड़ी में ठीक होइ जाए, तनिक घड़ी में। आय अम्मा, आ चाहे है हररका मरचवा पीस दे, हररका मरचवा। जानत हियो अम्मा, बसंतिया कहिस लाल मरचा पीसिहे अम्मा, आ हम कहेन हरियर। ललका मरचा पीसबू त कुछ ज्यादा ही लागी, हररका पीस देबू त कम लागी अम्मा, कम लागी। जानी, ये हमारी बिटिया लोग है, यहाँ से चली जा, नहीं जानत नहीं है तोहरे लोगन का बधाई का मुंडी ही पीस दिया, पीस। काहे ना बनवरिया के बाप, काहे ना बोलत है, नानी का देखत है, का से का बोलती हैं? का होए रे? का होए, तुमन का का चाही? जा यहाँ से जा। आए हम मुँह उठा उठा भागी आए हो, जा। ए बाबूजी, हमरे कहे जाई, हमरे तो अम्मा के आहन राह बतावे, मरचा रगड़ के लगाई दी है अपने पतोह के ना, पतोह टनाक से ठिकाई जइहैं, टनाक से। अम्मा हमन के एक बेरी बतिया मान लियो, मानी। अजमाए ता देख लिया। हरियन ताकौता या हरियन, हतरा काटै लोग, तोहरे लगन के मरचा का लेप हम लगाइब हम। सासू अम्मा, हाँ, तोहरे बिटियन के ना मन बढ़ गया बाटे, आ तोहार बेटवा मन बढ़ होई गया है। तब सोचा, सोचा, यह नवरात्रि में केकर अंत होई, राक्षस के ना, तोहरे बिटिया का अंत होई। बक, बहुत बड़ी बड़ी हाकत है तोहरे ई लोगे। अरे राक्षस राक्षस रही, आ नंद नंद रही, चंपा बसंती चंपा बसंती रही है। जानती हो, चंपा बसंती के रउआ न टेढ़ के पाए, तोहर जलियो नाई। जानती हो, बनवारी भैया हमन के शेर हुआ, राक्षस हुआ। हाँ, राक्षस त हुआ बे, कहिया राक्षस। अच्छा, अच्छा, नाई हो, राक्षस हुआ, वो सारी। तोहरे लगन के ओकरे बाटे ना, देख लियो, घर भरे से दुश्मनी मोल लइ लिहा, मोल। अब वहू के अंत होई बहुते बुरा। बोले के ढंग नहीं, अंगना में टेढ़ बाटे। राक्षस हुआ इनके, राक्षस। रक्षक के का कहत है ना, राक्षस के का कहत है, नू का नहीं मालूम बाटे अंतर। ए अम्मा, अकिल ना सीखे आए हैं, ना सिखावे आए हैं, पढ़ना ना पढ़े आए हैं, ना पढ़ावे आए हैं। हई में कि चट मरचवा जमा पीस लेबे ले पावा ना, त हमन का मन शांत होई जाई, शांत। वाह, वाह सासू अम्मा, तोहरे बिटियन का त जवाब नाई। ये जियरा कहत बाटे का, अब हम कई जाई। टेंशन ना ले रे पतोहिया, नवरात्रि आइगा बाटे। जानती हो, माता जी सबके संगरी इंसाफ करिहे, मोटकी संगरी, तोरा संगरी, हमरा संगरी, एनहू लोग भतार काटन के संगरी। बस माता रानी पर कुल छोड़ दियो, कुल माता रानी देख ली। जाव अम्मा, माता रानी के तू भगत खाली थोड़ी ना हो, हमहू भगत हुई, हमहू बढ़िया बाटी। तोहर भला करिहे माता रानी, त हमार बुरा थोड़ी ना सोचिहैं। अरे हमारी दादा, सूरपनखा जवन रही, सुरसा जवन रही, एक से एक से बड़ी बड़ी डाइन जवन रही, तोहरे दोनों जनी के आगे फेल बाटी। हमरे तो शरम ही आवत है ई कहत कि तोहरे लोग हमार बिटिया हुआ। का करी बाबूजी, का करी? आ? ले आई चादर वादर दई दी, घुघुट उघुट कढ़बाओ, घुघुट उघुट कढ़बाओ का? आग लगाई जाए, खाली हमरा हिन के देख के तोहरे लोगन के शरम ही आवत है। हमन का पैदा ना किहा है या, त का नाली गटर में की उठाया है? उठाया तो नाई है नाली गटर में की, लेकिन जनतन की आगे चल के ऐसा हुआ, तो नाली गटर में जरूर पौड़ाई दिया त्यान। बाबूजी, हे बाबूजी। चुप! अपने गंदी जुबान से हम्मा बाबूजी जब बोले ना, त जान जाए टंगरी तूर के हाथ में रख देबई तोहरे। ए नाही तब उहे मरचा तोहरे लगन के आँखी में रगड़ दिया बाय। बस वही लागे तोहरे लगन के आँखी से ढेर बिलगाए लागी। का हमार बाबूजी का बोलत है, डांट दियो, डेराई गए। ए हमारी बिटिया बहिन तो डेरानी हूँ, अब की तोहरे लगन के आँख निकाल निकाल तोहरे लगन के हाथ में ना रख दिहन, तो हमो तोहर बाप नहीं। तोहरे लगन के का लागती है, ऐसा चाहे जौन बोल ढरबू, बोल ढरबू, माई से बजबू, बहिन से बजबू, भौजाई से बजबू, भाई से बजबू, त का बापे से बाज लियबू? अच्छे अच्छे का त रूह कापी जात है बापे के सामने, त तोहरे लोग कौने खेते के मुरई हुआ? तोहरे लगन के आत्मा निकाल के हम पौड़ाई देबा पानी मा, जानी जाए। बाबूजी! दोबारा अपने मुंह से, अपने गंदी जबान से हमारे नाम लिए कोशिश किहो, बाबूजी कहे कोशिश किहो ना, तो तोहरे लगन का जबान काट काट ही मरचा रगड़ दिया भाई, मरचा। हाँ, नहीं तो। का हमार बिटिया, मारी मौज, आए मजा, लिहो मजा। आग लागे बहिनी, सही कहा बाटे, दुनिया से जीती जाई मनई, लेकिन बापे से ना, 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 ना। देख बसंतिया, हम तोसे कहित बाटे, बस कुछ देर का बात बाटे, कुछ दिन का बात बाटे, त तनिक ध्यान से रहब थनवा मा। ऊंच नीच हरकत करबू ना, त हमहू ना छोड़वइबे, जानी जायो। एक त माई, बहिन, हमारी मेहरारू, और यहाँ तक कि दोनों अपने भवन के मेहरारू से लड़िका हम तोहरे लोगन का छोड़ावे चाहित है, ऊपर से तोहरे लोग फोन लगा लगा कचुआवत है यो। हाँ? आ एक बात बताई दे, ई मोबाइलवा कहाँ पावत या फोनवा लगावी का? कहाँ पावत हौ? आय? केकर फोन लियत है तू लगावत हू बार बार फोन? ये भैया, चाहे जेकर फोन रहे, ई में हमन का मच्छर काटत हिन, यस काटत हिन, यस काटत हइन, का बताई कस काटत हइन, दिमाग भर खराब बाटे हमारे। और ऊपर से तू हम्मा भाषण दियत हयो, जेली छोड़ावे का वादा किहे रहे, वादा का होई गए तोहरे वादा का? रतौनी होई गए, अन्हियारी छाई लिहिस दादा। देखा, हम तुमसे वादा वादा नाई किहे रहेन, अपने घर भरे के खिलाफ जाए के हम तोहरे लोगन का छोड़ावे के बात करी था, ऊपर से अकड़ ना देखाए वो हम्मे। जानती हो, आज हमार छोटकी बहिनिया हम्मे डांटिस, कहती रही कि भैया अगर निकार दियाबउ ना उनके लोगन के जेलिया से बहरवा, तो हम फिर तुमसे कट्टी कई लियाबै। जितना जल्दी होई सके भैया, उतना जल्दी हमन के जेलिया में के बहरवा निकार लियाव। नहीं जानत नाई हतई जुरुक पूत के दमाद, तुहाँ हम छोड़ब नाई। ओहो हो, अकड़ हम्मे देखावती हऊ, हमरे ससुर का गरियावती हऊ। अगर मोटकी जान पाइस ना, त जान ही जाई, जान तोहरे लगत का फिर खैर नाई, फिर काल कोठरी में ढलुआई दी, दोबारा डड़ियाई न परबू, वहाँ से बाहर ये। का चाहत ही? काल कोठरी में जाए चाहत ही हऊ? आय? काले जेले में जाए चाहत ही हऊ? नहीं भैया, यही के नाते तब कही था निकरवाई दिया। ये हमारे भैया। देख चंपा कलिया, हम तो चाहते हैं निकरवाई दी, लेकिन तोन्हन के ना वही हिसाब से बर्ताव करे के परी, व्यवहार करे के परी, सीधा साधा बन के रहो पुलिस लोगन के सामने, ताकि उनके लोगन के लगे कि गलती से गिरफ्तार कई लिया बाटेन। एक नाते हम तोहरे लोगन के आइडिया बताई था, प्लान बताई था, लेकिन तोहरे लोगन के दिमागे में भूसा भरा बाटे, कुछ ना आई हमारे बतिया समझ में। हाँ। हम कुछ नहीं जानी थे भैया। भैया बस हमें इतना चाहिए था, यहाँ से हमरन का बाहर डड़ियाई दियो भैया। तुम्हें पता बाटा मनई केतत केतत हम मच्छर बाटीन, उठाए लई जइहें, उठाए हमनी का। ये हमारे भैया का चाहत है, चक्की पीसे आए हैं ना मच्छर से देह नुचवावे। अच्छा ठीक बाटा, अब रुआई गाई का हमें ब्लैकमेल ना करउ, जानियो। आही के नाते तो तोहरे लोग हमें मजबूर करत हैं रुआई गाई का। ठीक, हम कोशिश करबै। आग लगाई जाए बहिनी, मने थनवा में मोबाइल कहाँ पावत ही हमार बहिनी, बतुआए खरती। देखा चंपा कली बसंती, हम पूरा कोशिश करब, लेकिन अगर तोहरे लोग करबो तब पुरियाई। हम कुछ नाई जानित भैया, कुछ नाई जानित। अगर हमन का जेली में की बाहरे नाई डड़ियायो तो जानी जायो, हमरो गरियाइब, हमरो गरियाइब। अब हम्मे धमकी ना दे, तोहरे लोगन के धमकी से हम डराए वाला नाई है। यानी रखा फोन, हम देखी था मटकी कहाँ ही। वैसे तोहरे लोगन के कारण हम अपने मेहरारू को मारियो दिहेन, मुहाई तो एतना है, लेकिन का बताई, तोहरा लोग बहिन हो, तोहरा लोगन के तो करे के चाही कुछ हेल्पवा। अच्छा, मेहरारू के मार के बहिन के हेल्प करबाओ, आय? मदद करे के बना बाटे तू। रुक जा भैया, आज तू हम छोड़ब नाई। ठीक बाटे, फोन रख, जाइत बाटे हम मटकी के लगे माफी वाफी मांगे खाई, लेकिन तोहरे डड़िया जा बहरवा तब माफी मांगा बुआ से। तुम्हें तो वही मटकी के परा रहा था बहिनिया, चाहे मरी जाए, सड़ी जाए। आग लगाई जाए, कौन मेर के बात बोलत है? और ये बहिनिये, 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 बहिनिया उजागिर करत ही, लेकिन मजबूर बाटे ना, एक ठो भाई होई, तोहरे लोगन का तो बचावे का, बस बचावे का, भले मेहरारू के खिलाफ जाए के पड़े, चाहे तोहरे लोग ऊंच काम करो, चाहे नीच काम करो, हमारे के कितना नाक कटुआई ढारत ही आओ। ठीक है, रख फोन, दोबारा लगाइए ना। का बहिनी, ई हमार भयवा रहा? ई हमरा भयवा के तनिको दिमाग नाई बाटे, ई एकदम बेगर दिमाग का बाटे हमार भयवा। हाँ, मानी था बहिन हुआ जिम्मेदारी बनत बाटे, लेकिन बहिनिया बहिनिया के संघरिया गलत की। हमार छोड़ के चक्कर ये वह बहिनिया के पीछे जाती हैं और मेहरारू के मारती हैं। ये ना छोड़ब नाई हम आज, हाँ। आप सब बहिनी लोग, भैया लोग, चैनल का सब्सक्राइब कर दिया, वीडियो का लाइक कर दिया, अब वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो, हाँ। सास दुई रंगी, ससुर नौ रंगी, सास दुई रंगी। सास दुई रंगी, ससुर नौ रंगी, सास दुई रंगी। सास दुई रंगी, ससुर नौ रंगी, सास दुई रंगी। का कही सखी सैया तरंगी, का कही सखी। ये मोटकी, मोटकी रे, अब ढेर बन ना घमंडी, मोटकी। ये मटकाऊ, एतना गुस्सा नीक नाई होत बाटे। अरे माफ कइ दे हमरा बहिनियन के, भूल होइगा हमहू से, हम तुहे मार दिहन, नाई मारे करा, गलती होइगा हमार मेहरारू, हमार रनिया, हमार अर्धांगिनी, माफ कइ दे हमारी जाने मन। या कमीनट, हम्मे समझ नाई आवत ही, हमार अम्मा अपने हाथ से मोटकी के मूड़े में तेल लगावत ही, हाँ? हे अम्मा, का करत ही हो? आय? मनिया तू अपने हाथ से कबो केहू को पानी ना गिलास दिहियो। अब देखा इहे तेल लगावत ही मोटकी के बारिया में। का रे मटकवा, ते हमरे अम्मा से गुलामी करावत है, गुलामी। दियत ही इनके बहिनिया। इन्हीं के बहिनिया पूरा दुनिया रचे हई, अहिया दुनिया के मालिक हुए। भाई बहिन मिलके भौजाई के मेहरारू के रहाई ना दियो, भाई के मेहरारू के ना रहाई दियो। तोहरे लोगन ना पता नाई कौनी मेर का इंसान है। अच्छा हमार बड़े जनिए, कबो कबो ई सोचे मजबूर हम्मे कई दियत है, तू इंसान हुआ कि कौनो जानवर वानवर आए कि शैतान हो दादा। हम इंसान होई तो हम कौनी ओर से शैतान लागित है। और हे मोटकी, काहे न बोलत है रे गूंगवा, काहे न बोलत है, गूंग बनी है ये। देखा सासू अम्मा, इनसे कही थे, इनसे हम बात नहीं करे चाहित है। चला जा यहाँ से। जा यहाँ से, जा रे लतखोरवा, जा यहाँ से। ज्यादा थे ढिठवा, हमार पतोहिया तोसे बतुआए नहीं चाहती। और हाँ, हम अपने पतोहिया के मूड़े में तेल लगाइत बाटे, एकर मूड़ पिरात है। आ दहिजरू कई पूत, तोहरे दिमागे में ख्याल कैसे आवा कि हम सास होई त पतोहिया के तेल नहीं लगा सकित है? आय, हमहू इंसान होई, उहो इंसान हुए। आज ओकरे हारे गारे हम करब त बिहान का ऊ करी, ई काहे भुलाते हौ? मने ते आपन फायदा खाली ढूंढत रहते हो बिटिया मन तुअर। बिटिया वे जाए भाड़ मा, जानत हौ, जाए भाड़ मा बिटिया वे। हमरे खाली एक बिटिया ही जौने के नाम गुठुली बाटे। आ तू दहिजरू को पउत कायदे में रहबो त फायदे में रहबो। अगर छोटकुआ के बोलाई दिहन ना त तुहे पटक पटक मारी। तू बोलावा छोटकुआ के, बोलावा छोटकुआ के, हमहू देख ली कहाँ बाटे छोटकुआ। बड़ा दिन होइ गई तो का देखबो ना किहन, का लुकुआ के रखी हुआ का। बोलावा, बोलावा, देखित बाटे उ हमार का उखाड़ ली, का बिगाड़ ली। अरे तो हाँ बच्चा, तू ढीठ बहुत ज्यादा होइ गया है, तुहे हम सबक सिखाइब सबक, वो करियर। का बड़े जनी, का चाहत है? इज्जत उज्जत नाम का चीज बाटे कि नहीं? ये हमार बड़े जनी, तोहरे लगे तोहर इज्जत बाटे कि नहीं? आ बेच खाई लिए बाटे, बेच खाए ना लीने रे दखिनाही, इनके लगे हइया ना बाटे, बहिनिया कुल उधार ला ला लाई ली ही। ये अम्मा, अम्मा, भैया यहाँ कौन बात करत रहीन, बताई दे हमहू तो। तोर भैया कौन बात करिहैं? कौन बात करिहैं तोर भैया? तोका नहीं मालूम बाटे? चंपा बसंत के निकारे के बात करी था। आ तहूँ कंप्लेनवा वापिस ले लेना, जानत नहीं बाटे तुहका हम कंप्लेन पियाई दिया बाए। और हाँ भैया, अगर चंपा बसंती दीदी के ओर से बोले हो ना तो तुहे हम जेले पठुआई दिया बाए। जानत है तोहरा दूसरा ससुराल हम जेल बनाई दिया बाए। ना बोला बहिनी, ना बोला वैसे, तोर भैया हुए, ऐसे ना बात करो अपने भैया से। या भैया हुए, या भैया नामे दुश्मन हुए, दुश्मन। कहा भौजी, तो कब तक इनका सहबू, कब तक इनका सहबू? मेरी का बात करत हईन, जैसे ही लागत है भैया नहीं हुए, भैया के नामे कलंक हुए, उहे खाली बहिन ही इनके। हम नहीं बहिन हुई, हम जब मार दिहरी ना, मरत मरत हम बची हैं ना, मौत के मुंह में के बाहरे आए हैं ना, यहाँ तक कि हमारे लड़कन का मारे कोशिश की है हमारे। भाई मारे कोशिश करा चाहे जेका, और हाँ घर भर कान खोल के सुन लियाओ, हम गुठुली का बात कौनो कीमत पर नाई सुनब। चंपा बसंतिया का बिहान के बिहान जेले में के हम बाहरे लइके आई तो बाटे। देखी तो तोरे लोग का कइले बा। भौजी, या भौजी, तोहरे चोटी कसम खाए हम कहित बाटे, अगर भैया दीदी लोगन का छोड़ाई ना, तो फिर जानी जइहें, जानी दोनों दीदी का भैया का हम बैंड बाजा बजाइबे। परेशान ना हुआ, हे अम्मा तनिक निक का केयर करा हमरे भौजी के, चिंता करा हमरे दादा भौजी के ख्याल रखा। हाँ बिटिया ठीक है। ओए बनवारी भैया, रुकी जाओ, रुकी, हमहू आई था। नहीं, नहीं, तो हमरे पीछे ना आओ, नहीं तो अब बात के बतंगड़ बनइबे। का बताई बहिनी लोग, भैया लोग, ये हमारे औलाद दहिजरा के पूत जैसे सरफिरा बाटे, सरफिरा। हाँ।